तू मटकी के लाल उठाओ, दिमाग बाटे कि अनरवा फरा बाटे एतना, तो एक आध ठो तूर के रख के सुबेरे नमक मिलाए के दइ दी, खाइ ली कि खून बढ़ जाए, हाँ? अहे झिनका के पापा, सुनत है? और सुनत है, तोही से कहत हई। का बोला, आई नाई अनरवा तूर पावत रहू? मने एका तूर तूर खाइ लेव चाहे, पूरा डरिया लटका बाटे। अहे झिनका के पापा, रखिया बनाए चलबो कि नाई चलबो, आ? अरे है तो रखिया वहीं फेंक उठी नाई। हम कौना रखिया के बात कहत हई? अरे जौन चूल्हिया में बाटे, उहे तो रखिया, फेंक उठी अब। उ रखिया हम नाई कहत हई, जौन हथवा में बान्हत है रखिया, रक्षाबंधन के त्योहारवा जौन आवत है, उहे कहत हई। अच्छा, अच्छा, उ रखिया? हाँ, उहे रखिया। चलबो कि नाई हमें बनावे, चला। अरे, उ तो बिहान चलब ना। अब बिहान का करे जाबो? आ जब कुल त्योहारवा बीत उत जाई तब जाबो? अरे, भादो नाई लाग बाटे, तो उहे नाते हम सोचिन बिहान होई। भादो दा हमें नाई, आपन रखे रहा भादो दा, हाँ, हमें बस छोड़ के आओ नैहरे, हाँ। का? हाँ? कहत हई ना, कनवा खोल के सुना, बहुत कम सुनाई दिया तो दहिजरा के पूत नाई के, हाँ? कहत हई ना कि बिहान, बिहान हमें नाई ले जाए के बाटे, आज हमें छोड़ ओड़ के जा नैहरे में छोड़ दे, ठीक बाटे? हाँ, हम भादो दा नाई मानती ना, आपन भादो दा तू रखा रहा। अच्छा, जो ते कपड़वा हमारे निकाल। अच्छा, ठीक बाटे, जात है, जल्दी आया। हम नहाबो, हम नाई भले कहत है नहाए के। हाँ, मने एतना ठंडी लागत बाटे, ठंडी में नहाब हम? आ जाई भैया, बाबू, बहिनी लोग छोड़ दी, मोटकी भैंसिया के छोड़ दी, नाहीं त हमरे कपड़ा काव काव करे रही। हाँ, छोड़ दी, बवाल हटे बाद। अरे ये मोटकी, जाए के बाटे कि नाहीं रे? हाँ, जाए के बाटे कि नाहीं? अगर जाए के ना हो तो बताए दे हमें। सुबहिया से हमसे पहिले तैयार होत रही, हाँ, उहे लोपा पोता करत है ना, तब से पुट्टी उट्टी लगावत है, से साला ते केतना गरहर होइ जाब ओका लगाए के बदिया, हाँ। आ हमें देखा तुरंते आए, तुरंते तैयार वैयार दिन, हाँ, आ हमसे पहिले आए रही के देर अपने लगावत है, हाँ। आवत है कि नाहीं रे? आ का है झिनका पापा, मारे जात है दादा, इतना चिल्ला चल कहर मचावत है, हाँ? अब तक नाहीं तैयार होत रहा, तैयार का होई गया, बहुत ज्यादा बातें निकलत बाटे। हाँ, बहुत ज्यादा बोले लागत है दहिजरा के पूत नाई का। चुप्पे चापे चला, अब बोले वाले ना, जबान मुंह से कुछ निकले के ना चाहिए। अच्छा, मोटकी गलती होइ गया, अब बैठ, अब जल्दी से छोड़ के आई तोका हम। कहूँ भी, हाँ, दहिजरा के पूत जावत है तो करकच मचावत है। अब चला। ए मोटकी, हंसी खुशी गाना गनाई गा भैया। अरे तोरे भैया के रक्षाबंधन माने जाते तो ऐसे मुंह फुलाए के थोड़ी ना जाबे मोटकी। तो थूक दे, गुस्सा थूक दे मोटकी, हमरे बात के गुस्सा नाई लेवे के चाही। हाँ, आखिर हम तोर पति परमेश्वर होई। हाँ, दहिजरा के पूत पति परमेश्वर है कि का है, हाँ? कहत है बनवारी दहिजरा के पूत, हमें गुस्सा दिलायो ना, हाँ, नहीं तो ना हम मार वार देब, साइकिल पे गिराए उराए देब, उतर उतर जाब, हाँ। ई नाते ना चुप्पे चापे चला जहाँ चलत है। अच्छा मोटकी, कहत ही ना हमरे साइकिल पर बैठे क हो ना, तो गुस्सा उस्सा कई के नाई बैठे क बाटे, हाँ, गाना गाना ही गा, नहीं तो हम नाई छोड़े वोड़े जाब। ए, ए, दहिजरा के पूत, हाजा कटाव नहीं के, कैसे, हाँ, कैसे ना छोड़े जाब? ई साइकिल ना हमरे दहेज में मिला रहा, ठीक बाटे, हमार मम्मी पापा दिए रहे, ठीक बाटे, तो कैसे नाई जाब हमें छोड़े? अच्छा ये मोटकी, हंस दे यार, हंस दे मोटकी। चलो, इतना कहा थे ना, तो हंस देत है। आखिर हम अपने भैया के रक्षाबंधन बान्हे जाबे, तो खुशी से बान्हब, हाँ, दुखी मन से नाई बान्हब। ई होई ना बात मोटकी। चलो, ज्यादा मस्का ना लगाओ, चलो अब। काहे ना है, महारानी के बात सलाखों पे, हमरे मेहरारू के बात सलाखों पे। ये मेरे बात कहत है बनवारी, हमरे लाज लागत है। इसे समझो ना, है, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। हम तो जात हई, हम तो जात हई राखी बान्हे अपने भाई के, राखी लेहब राही में ना, राखी लेहब राही में ना, है मिठाई लेब राही में ना। अरे, अरे, अरे मोटकी, अरे गिरन, गिरन, गिरन। अरे मोरे मैया हो, टूट गया दादा, टूट गया हमार पिटिया, हमारे पैर टूट गया दादा, टूट गया। अरे मोरे बापाई, अरे मोरे बापाई हो। हम मोटकी से कहत रहे ना, कहत रहे भादो लाग बाटे ना जो आज। ना जोहात, लेकिन मानिस नाई मोटकी भैंसी एकर नैहरे, हाँ, नैहरे जाके बड़ा शौक लाग बा दादा। राखी बान्हे जात रही दादा, राखी बान्हे। और पड़ गइन बीच राह में पलटा। झिंगुर बाबा, हमरे ऊपर दोष बना दे, दहिजरा पूत नहीं के, करकच करत रहा घरा। करकच करत रहा, ही कनैया में लोट पाट के लेके जाए दादा। जान गनार हो गए न रे मोरे मैया हो। दहिजरा पूत कहूँ आ, कहूँ भी जात दहिजरा पूत बिना करकच करे, हाँ, बिना करकच करे कहूँ जात नहीं दादा। आज जो करकच ना करे हो दहिजरा पूत तो ई हसर ना होता बन के सतवा दादा रे दादा। मैया हो, अरे मोरे बपई हो, अरे मोरे दादा, ए भगवान, अब का करी, कैसे जाए रखिया बांधे अपने बेवा के? हमार बेवा में हमार इंतजार करत होई रे दादा। और देखा मोटकी भैंसे खतैने खतिया सुनाऊ का। अब एक जी में जी नाई बाटे। और कहत है कैसे हम रखिया बांधे जाई अपने बेवा के दादा। ये पिटिया करिया, ये टूट के बतावा भैंसिया अकिल नाई होत बाटे। हाँ। ए गाँव वाले, गोहार लागा दादा, गोहार लागा, हमन के हॉस्पिटल में भर्ती करा दादा, नहीं तो हमन ही मर जाबे दादा ही हो। या ललकी दखनैया, ललकी दखनैया भतार काटी, सुन ले रे बतिया हमार। अरे कौन है इन गौवा वाले के मर मराए गए दादा, सुन ले बतिया। या मंगरू भैया, या प्रधान जी, जल्दी आओ दादा। ए ललकी दखनैया, कहाँ रहे दोनों मिली? जल्दी आ दादा, हाँ। आ ललकी दखनैया भतार काटा लोग, हाँ, उन्हें के नाई सुनाई दिया था बाटे, जब मुसीबत में रहते तब नाई सुनते उन्हें।